दम हो तब आवा सेमारी में, खड़ा ही बोधई खेत के पियाजी में, भेज अपन मेहरारू, लगाए के भेजब रंग। कबे अपन मेहरारू के सेमारी में का करे भेजे? अरे यार, हियाँ रहे, सेफ्टी रहे यार, लगाए देब बढ़िया से रंग। घर जाब लोटा लोटा फिर मरिए सारे ने। तो भैया, होली पे आप सबका ढेर सारी शुभकामनाएं भैया। तब वो कितना सारी? कितना? ये कहाँ झाँकत चला आवत है? कहाँ चला होता है? दाबे देता, ब्लॉग बनत रहा है। हम कहे सेल्फी लेता है यार। ए, सेल्फी ले आए ही हम। अच्छा, ब्लॉग बनता है? हाँ। मो कुछ बोल ली? अब चनवा का खोंटे आई? तोरे के क्या? हमरे के मुचारे तू? हाँ? कैसे पूछे है? तोरे बाबू से कहे उखाड़ ले एक पेड़। उचारा ना करावे, जानता है कि ना? तोरे बाबू हमरो के खात हैं। मूड खराब करते हुए। तो भैया, होली पे आप सबका ढेर सारी शुभकामनाएं भैया। तब वो कितना सारी? कितना? अरे ढेर सारी। अच्छे। तो भैया जानता है, जैसे ना आप कतो रिश्तेदारी गया है या कतो ससुरारी गया है, कतो भी गया है, जहाँ होली खेले के माहौल पे गया हुआ है। और जगह शादी ना भवे तो? सुना, सुना पहले, ज्यादा गदा गदा नहीं। हाँ। जैसे भैया के कहा भैया कि रुका, तई चाय लाओ दे पी ले, रुका गोझा लाओ दे खा ले, या रुका लाओ दे पानी पी ले, तई 10 मिनट रुका कुछ लेहे जा। तो भैया ये चीज सतर्क रहे बिना रंगो आ सकत लोटम भर के। वैसे फगुआ होगा का तू? सब है ये यार। चला, ये फगुआ का सबको जानकारी दे दे है ना। हाँ। सब सतर्क भैया, रहिए। ये चीजें तनी सावधान हो जाए ना, हम पहले बता देते ही, थोड़ा हम भोग चुका ही, ठीक है। अब भैया, इतना ध्यान देहा भाई कि तनी दारू वारू पी के भांग हो, इतना जिन पिया कि गाड़ी चलावा है, उधर पूरा एक्सीलेटर सार नहीं क्या, वायर एकदम टाइट हो गया है। और ठीक है, गाड़ी भैया मतलब चलाया, आराम चलाया। ज्यादातर तो गाड़ी के होली के दिन एका यूजे जिन किहा, जहाँ हो अपन इधर पैदल खेला होली, नशा में गाड़ी जिन चलाया भैया। एमना की जिंदगी मिली है, आराम से जिंदगी बितावा, नहीं नशे में जिंदगी गंवा दे सब केहू। नाला साला में गाड़ी साड़ी में कतो भी लड़ गया, उकर गया। बस ये हम कहे वाला है भैया, बाकी होली एकदम दबाई खेला जाए, मस्त रहा एकदम होली के दिन। का हो? और का? चला ठीक है। कहो, कहाँ एलियन आए हमरे? ये हमरे मामा एलियन है भैया, बहुत कलाकार आए। टीम के मेंबर आए हैं। सबसे ताकतवर है नहीं हमरे टीम भरे में। बड़ी मोबाइल की चिप है ना हम। ठीक है भैया, हंस के मजाक सबके भैया जितने होली मुबारक। हैप्पी होली भैया। को? हाँ? का करत रहा जौनी माटी उटी बहुत लगाए है? अरे यार, खेत सींचत रहे जौन आटे, पानी लगाई ही। कैसे सींचत रहा खेतवा? हाँ यार, पानी से और कैसे सींचब? पनिया से कैसे सींचत रहा है? अरे भाई, जैसे सींचे के चाहिए, मशीन चलती है, पानी जाता है खेते में। कैसे जाता है पनिया? अरे यार, पाइप से जाता है और कैसे जाता है? अरे मतलब यार, वो खेतवा में। अरे खेतवा में बरहा बनाए ही यार। बरहा कहीं नहीं बनाया है। अरे यार, जना हर एक सिक्का में पानी जाए, काट दी तो। पनिया का अगर सिक्को में जाए फालतू? अरे यार, सींचे का है, फालतू नहीं जाता है। का सींचे का है? गेहूं। गेहूं काहे में सींचता है? अरे यार, सींचब ना तो कैसे पैदा होए गेहूं में? का पैदा करे के है? अरे यार, अनाज, गेहूं और का? गेहूं का करबे? अरे यार, ओके आटा पिसा के खाए ना जाते यार। खाए का करबे? अरे यार, खाए के जियब और का करब? तू जी के का करबे? अबे एकदम पगले है का तै? केथक पागल, ऐसा जिंदगी बेकार गया तो है। तोहसे नीके है हमार जिंदगी। तू हमसे कंपेयर जिन करा, समझे? आ बात हियाँ दिमाग खराब करता बस, और कुछ ना। तोरे दिमागवे कहाँ बा? एकदम पागल है बे तै। अब पागल का भाई अब? आहा का पागल? तू आ पागल, हम ना आइने। हम ना यही। चश्मिश चार आँख। नमस्कार सूरज भाई। नमस्कार। आइ गई सार पगलवाई अब। का करता हो? कुछ ना यार, वीडियो अपलोड करता ही। काहे बिना वीडियो अपलोड करता है? अरे यार, काहे बिना का, पब्लिक देखे और काहे का? देख के का करे? अरे यार, देख के मजा ले ओहमा। मजा ले का करे फिर? अरे यार, मजा ले का कीन जात, तनी दिल के सुकून मिलत जान ले। दिल के सुकून का करे कहीं है, मतलब ले का करी है? अरे यार, दिल के सुकून है बरे लई है यार कि आजकल इतना जान ले दिमाग आदमी के डिस्टर्ब रहत है कि एक ऐसा है कॉमेडी ना है कि जौन आ देख के जौन पब्लिक खुश होइ जात। तो दिमाग डिस्टर्ब है तो खुश हो का करी है? अरे यार, खुश ना होइहैं तो डिस्टर्ब रहिहैं, पगला न जइहैं। पगला जइहैं तो का करिहैं? अरे यार, तू पगलावा ना हमका, बताइ देत ही। तो का करी? का करे आया है, बतावा। घूमे टहरे, वैसे टहरत रही थे। तो का करे घूमत टहरत है यार? अब का करी यार, कौनो काम तो ना कर सके यार, गोड़वा पिरात है याला ना। पिरात है तो ओमा हरदी तेल लगवावा। अरे यार, कितना हरदी तेल लगवाई, चड्ढी पियर होइ जात है। अरे तो यार, पियर होइ जात तो निरमा डाल धोआवा। तेल लाग रहा तो छुटबे ना करत यार ढंग से। अरे यार, जब तोहार सब कुछ परेशानी है तो हमका पगलवावा जिन। तो उहे काती का करी फिर, बतावा, उहे करी तोरे साथे। का करबे, का मूड़े बैठ जा? ठीक है। अरे यार, सही सही बैठे के नहीं कहत ही। तो फिर झूठन मानक बैठ जाई? अरे यार, कतो नहीं बैठे क्या, तू ही बैठा बस। हाँ, अब बतावा। खाना वाना खाया कि नहीं? हाँ। तो का करे टहरत है फिर? फिर वो सवाल पूछे। अरे तो यार, पहुड़ के आराम करे के चाही जब चोट लाग गया है तो। आराम के का करब यार, उबियई लाग जात है। अरे यार, उबियई कैसे लाग गया यार? ये अपलोड करते ही वीडियो ये देख्या। वीडियो ना हम तहार देख के का करबे करब? अरे यार, मजा लेहा भाई। तो मजा ले का करब? अरे यार, जब तू पगला यहाँ भाई, तोरे समझाए ना समझाए सब बेकार है। बेकार काहे है? अब कैसे बताई काहे बेकार है? जैसे बतावा जात है। हाँ, तो हमका पगलवावा ना बस। फिर का करी? अरे यार, यहीं तू बैठा रहा, हम यहीं चला जात ही। तो तू का करे जात हा? दिमाग खराब करे यहाँ। सुना यार, एक एक मनई है यार, हमारे बतिये क्यों ना सुने के राजी है? बहुत परेशान करे है, एकरे चल के पोत दिया अभी। हम पकड़े। ठीक है। लगा, लगा, जल्दी लगा। लगाओ ब्या घंटा का। अरे, भाग, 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 भाग। मुड़वा में, मुड़वा में। आवा सारे, बताई तोका हम। मिलबे तो। का भबे, के चिल्लात है? यार, तीन जने रहेन यार, अभी छोड़ के भाग गए। छोड़ के भाग गए? हाँ। अरे, कौन मनसेधू हुए, डरा के भाग गए? अरे यार, तीन जने रहेन, बहुत दमदार रहेन यार, मोट मोट सारेन। चूड़ी पहन के इधर घरे में बैठे हुए हैं, ये थोड़ी होत है होली। और का यार, बताओ, हमका लगवाइन ना देन, अपने लगा के भाग लेन सब केहू। अच्छा। तेहू हेरबे एक मिलत बताई थे, दमदार है तनिस तगड़ा। यार, कहाँ से हेरी एक मिला कहत है? आहे तो वैसे एक मिला, हमरे नजर में है। आहे? बहुत अच्छा खासा आदमी है, पोढ़ है, बहुत मजबूत है। तो हे, ले, बोला के लाओ तो बताई थे, इनका तीनों जने बताई थे, चल के घरे। अबे सालू फेमस है, पता ना भाई, ये बगिया में आवे कि ना आवे उ। तो कहाँ आए, हम चली? ये बगिया उगिया में ना घूमत रहा था। तो चलबे तो कतहूँ तो लिया के चलबे। आओ चला। चला जल्दी से यार। जय राम लोहा भाई। अरे भैया जय राम, और का हाल है? ठीक है एकदम, आपे बतावा। एकदम बढ़िया बा हमारो। भैया बोला दे फिर, जे मारे ओरे तैयार रहत है एकदम। ओए नहीं है यार। ए नहीं है? अरे और का? का बात ये बताओ। शरीर जिन देखा, बहुत मजबूत है, पूरा अंबुजा सीमेंट से बना है। यार, ये तो हमको सोचे यार, छेड़ी चरावे खड़ा आई हैं। छेड़ी चरावे ना ही, हम मारे पीटे के लखत ही, आदमी हेरते ही। अच्छा, आजो कोनो लफड़ा भगा? तब? अच्छा, बहुत फेमस है प्रतापगढ़ में। कहो तू मार लेते? अरे काहे नहीं मार ले, चार चार भैंसा लड़ी थे हम साथे, चार भैंसा है। और का हल्की में लेता है और यार? बोला। यार, शरीर देख के लगा तू मच्छरों नहीं मार पाते। मच्छर? हाँ। अरे यार, कहा लाठी तोड़ दिखा दी तोका, आँख के सामने तोहरे। काम बताओ, काम होता है बस। काम हो, काम बोला। यार, तू ना कहबे हुए भाई। अरे यार, का भाई? ये अबीर छोपे के रहनी। अबीर ये छोपे क्या है? मतलब हमरे ना छोपे क्या है, एक जने हमरे छोप के चला, एक जने का तीन जने छोप के चला यार, हम जानी आदमी मारे क्या है। मारे खाइए या जान ला, अबीर छोप छोप मारे क्या है। चला। लेकिन एक कह न पाइए, हमका ना विश्वास है। का यार, बेइज्जती अरे यार, कर लो भाई। काहे ना मार पाओ? नहीं यार, भाई। मार लेब, छोपी लेब, सब कर लेब भाई। पैसा डांट जे, बस चला हियां से। चला, चल दे लो भाई, जल्दी चला। दम हो तब आवा सेवारी में, खड़ा ही बोधे खेत के पियाजी में, भेज अपन मेहरारू, लगाए के भेजब रंग। कबे अपने मेहरारू के सेवारी में का करे भेजे? अरे यार, हियां रहे, सेफ्टी रहे यार, लगाए देब बढ़िया से रंग। घर जाब लोटा लोटा फिर मरिए सारे ने। अच्छा। हाँ। कि वो हियां आए तो का बताता रंग लगवाए तो से? अरे काहे ना, ये चिल्लाए तो ही भेजिए है ये। ये जैसे कोनो ऑफर देता है कि वो आए। तो का करी अब हम? का करबे? चला घरे, नहीं तो अब की देख जी, तब की और रगड़ी है तोका। चला। तो नमस्ते भैया, आप सबके हमारे चैनल में स्वागत है। तो आप सबका भैया वीडियो कैसे लाग, कमेंट में बताइए।